भौजी, कुछ ना ना, चुम्मो दे दे। ए ले, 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 चुम्मा लैला। गो। हम त तर गइनी हो, सुनर बर पइनी हो। अच्छा। अपना राजाऊ के प्यार में संवर गइनी हो। ई खुशी रहे न कमर, सखी पियवा दुलारे। आय हाय रे सखी पियवा दुलारे, आय हाय रे सखी पियवा दुलारे। दीदी, कहा ती नवरातन लागत है? का हम ना जानती का नवरातन लागत बा, तू बतउबू तबे जनबे। हाँ, तू कहती घर और लीपे का। बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा है। हम जाई गोबर लावे? और का तो लाइन आ सकतू का हियाँ तू गोबरा छुबू त हथवा जर जाए का? हम और कुछ काम कर ली ना। अच्छा। बस तू का ये करे का है? ज्यादा हमसे बोले कोशिश न करो, बता, देवरान हो, देवरान ऐस रहा। चार दिन आए ना बा, यहाँ ये करे के बाटे, इतना दिन से बाटे, केहू कुछ कहबे ना कि से आई गई, ज्यादा माई बने के कोशिश करती है तू। अच्छा, ले आओ गोबरवा। जाके लइ ला, हम अबे तैयार होते, इतना बढ़िया तैयार भले रहो, हमका ललका बानर बनाए दो। इतना बढ़िया सेनुर लगा रहा, तू को देख के मन पूरा छितरा गया, तार सकलिए ना देखे चाहत जैसे। अच्छा, मतलब सेनुरुओ का आँख होई बाटे? नहीं ना, आँख होई, खाना पीना बना के आया है, यहाँ जा तो ही बनावे टाइम, सोचे पहले लीप लाप ली। पूरे एकदम दुअरवा देखत ना आया कैसे बाटे। अबे खाना पीना ना बनाबा? नहीं, अबे घर एकदम सेट करत रहे हैं। आय बहिनी, तू का करत रहू 4 बजे से उठ के? और जोन तू करत रहू, तोरी नहीं तो हम मेकअप करत ना आई। तुहका के रोके बा? तोहरे मेकअप हो, तुहू करा, तोहरे माई बाबू के जरा बा, कुछ देवे न करिहे। हमार सुंदरता देख के ना तू जरा, तू जरा, तू भले तू से मोटा ही, लेकिन तू से सुंदर रही। गोबरवा लेके अउबू कि ना? हम गोबर ओबर लावे न जाबे, जानती है, अबे हमका मेहंदी लगवा के बा, हाथ हमार खराब हो जाए, जाके ले लेता। अच्छा। हम अउक तो लगवावे का है, ले वो हम लीप लेबे, हमका लीपे के रहा है। तो तोरी ना ऐसे बैठे ना है ना। का एक तो देवरान है जेठानी बराबर बैठी है, ज्यादा माई बनन न जानती है ना, उल्टे हाथ मारे तुम खून ना कि कहीं तोरे खून आ जाए तुरंत। का करी फिर, हमें इंजॉय अब लाई? हाँ, तो ही जा लेके आवा, हमका तैयार हो जा। अब हमें बाजार जाके बतना सामान ले बोले। बढ़िया है जेठान बने वाली, साथे साथे करा ले, वो कुछ हो जाए का? ज्यादा कुतुर कुतुर बोलो ना, हट के चली जा मेरे सामने से तो। चीनी लावा जात तो ही है, समझ ही रंग कैसे खा भैंस बस खा। गजब बेइज्जती है। अरे मोरे राम रे, कहीं देखा बीता भरे के बाटिन कैसे बोल के जात हैं। उनके ज्यादा जबान चलती है। आवे दे देवरो, हमरे नान का कुटवाए घरे में बंद करके ना तो ये जनी है, ज्यादा माई बनत हैं। अच्छा। 8 बज गए, हमरे घरे खाना नाई बना बाटे। हम तो सोचन देवरान आए जे आराम से बनाए, गरम गरम खावे। देवरान जब से आवे, औरे मूड पे चढ़ के बाटे, सोचत हम ही चलिए का बना खियाई। बनाओ ना माई, जा बनावा, नवरातम लागत बाटे। का हम ना जानती नवरातम लागत बाटे? सुन बे। हाँ भैया। जितना घर बा, एक एक घर कुल पे मांगे बा, एको घर छोड़े के नाहीं, नहीं, और मूर्ति खूब बड़ी लगावे बा। अच्छा। और मूर्ति केकर खींच लावे बा, जानते हैं? वो जो निषाद मूर्तिकार नहीं खींच आए। बस, वही कमाइए, उन्हीं खींच आए। बहुत तगड़ी मूर्ति बनावत हैं। मूर्ति बहुत तगड़ बनवत हैं। और यो एक बात सुन ले, जे ना दें, ऐसे ऐसे उनके कसम उसम दे के ऐसे कहा, पैसा दे दे, पैसा दे ना, कुछ खाए वाला दे। हाँ भैया, गेहूं चाउर चाहे जौन दे। चाहे जौन दे। एक काम करा, इसने चल जाए, कुछ नारा वारा लगाओ, चला। लगाओ बे चंदो, ते का हो? सत्या भैया! सत्या भैया! वोट मांगे ना चलते, चंदा मांगे चलते, जौन बा, हाय, अरे हाय तू लगा तो है। प्रधानी करे चश्मा लगाया, हाँ, तू तो अरे, बता। ये लगा ही राजू, जौन मतलब जैसे लागे कि हाँ, चंदा वाले निकल ना, जैसे लागत बा। प्रधानी लड़े ना चलत हई। हाँ। चंदा मांगे चलत हई, जय माता दी कहबे तबे सब तैयार रहिए, ठीक बा? चला ठीक है, चला। और एक बात मान ल्या, जेकरे घरे चंदा ना मिले, ओकर बेटवा को खाक ना पैसा। ये बात, चला। ठीक है। जय माता दी। जय माता दी। प्रेम से बोलो। जय माता दी। प्रेम से बोलो। जय माता दी। प्रेम से बोलो। जय माता दी। सारे बोलो। जय माता दी। का भैया? चलते काकी किए देखी, तू देखा काकी घर पड़ा पर काकी किए लाई है। प्रेम से बोलो। जय माता दी। सारे बोलो। जय माता दी। सारे बोलो। जय माता दी। ताला बंद होई गया, जाता ही बाजार। अच्छा। दवाई के जाता ही, तबीयत खराब। जाते हैं, जल्दी आवा यार, जल्दी आवा। ताला बंद कर दिया, जाता ही। काकी नमस्ते। आयो रे माँ। पढ़ा खो भैया, पढ़ा लिखे बाबू बना। का हो? काकी, अब की ये मूर्ति बैठा थे नवरात्र आए बा ना, तो ये आई चंदा ले काकी, तो तब की 2500 रुपये दे रहू है। अच्छा। और एक टीने तेल दे रहू है। अब की सोची कहानी है, तो उसे करी हम सब। बहुत अच्छी बात है भैया, माता रानी हम बहुत खुश रही थे और सहयोगो करी थे, लेकिन अब की थोड़ा गरीबी में चलते ही भैया, ये 500 रुपये बा, ले ले। ठीक बा। अब टीना तेल ओल दे देबे, चला भाई, तो 15-20 दिन बा ना। हाँ काकी, हाँ। भंडरवा। हाँ, हाँ। हाँ, तो चला, एक टीना तेल और दे दे, 500 रुपये दे देते बेटवा। सब जा जा करत। काकी, गेहूं मने देबू का? गेहूं दे देब, लेकिन अबे 15-20 दिन बा ना। काकी, कहत रहे, जौन लकड़ी के पेड़ो झुराई, ओका काट लेबे। लकड़िया फकड़िया आषाढ़ में कहाँ बारबे, हमें एक ठे सिलेंडर धरा दे। ठीक काकी, लिख देते हैं काकी। हाँ, मोनू नाम से लिख ले। ठीक बा काकी। जा। चली काकी, नमस्ते काकी। जा, जा, माता रानी तोहार पूरा करें भैया, पढ़ लिख जा, सब जियत जागत जैसे। आशीर्वाद इतना बड़ा बड़ा दे दे थे, तब की 2500 रुपये दे रहे, एक टीन तेलो दे रहे, कुंटल गेहूं दे रहे। अच्छा। तब हमारे लड़के खाए के ना पाए रहन, लेकिन तब जाए तो माता रानी के भंडारा आटे, माता रानी हमारे से भंडार भरे रहे, जहाँ हमारे जे रहे सब सुखी रहे। लेकिन काकी कब की बढ़िया पलझाल गया। एकदम तगड़ा काम है, बोहनी बहुत तगड़ी है बाप की। सिलेंडर और 1000 मांग ले रुपया तो गेहूं। और गेहूं और लकड़ी चुप्पे से काट ले हो। ओ भैया, की भौजी घर चल का? अरे यार, ये तो भौजी घरे आ, और एक चीज जान रहे, भौजी किए तब की कितना मिले रहा ने? 5000। अब की भौजी किए 10,000 लग चले एक बार। अरे। और स्टाइल तब की देखे, चाय पानी कराए रहे ना, अरे बढ़िया से, खूब बढ़िया बतलाए, फुसलाए रात गए ना। अब की ओइसे करे खाए। अरे, तो हुआं लड़ाई भरे बहुत बुरा गरियौतो रही भौजी। वही तो मारी हमरे ढेरो ही लागत यार, लेकिन अगर अगवा अब की तू रहा गया भैया। नहीं। नहीं भैया। देखा, साथे, साथे चला जाए, साथे। साथे? हाँ, साथे चला जाए। चला, लेकिन हमरे ढेरो ही लागत बा। सब सब्जी ऐसे छितराया है ना, जैसे माई के सब्जी से काम ही ना लागे। अच्छा। जब काटे के रहे तब इनके याद आवत है, मरचा उरचा छितराए हैं, जब जइहें बाजारे ना तब पता चले कई रुपया पौआ मरचा बाटे। क्यों रे? अब जाती है ये ना, जब अपने मुड़े पाए तब पता चले, जे खरीद के लावत बा ऊ जाने। जब अपने मुड़े परे ना तब पता चले, भाई तो भैया दीदी हइये हैं लावे खातिर। जब अलगइहें तब पता चले। गजब। माई सवेरे सुबह खाली दाल छोड़ दे, पता ना दाल आज पाथर ओथर के चुड़ता ही नहीं ना उनके दाल है। आयो रे माँ। अरे चाची का बड़बड़ात है कि हमरे देवरान बाटे एकदम बिलिल्ली है, महा बिलिल्ली के थौक सहू ना ना। सवेरे 8 बजे से दाल छोड़े, पता ना मन दलिया है कि पाथर ओथर छोड़ दे हैं कि ऊपर टांग के चुरो दिया, चुरता ही ना ना, भूख मारे। हाँ, तो सिखाए देवा करो, तो बतावे के चाहिए तुमका ना। अरे कितना बताई, बतावत बतावत हमार मूड पीरा लग, एकदम से हम पागल हो जाते। अगर बतौबो करब ना, जबान लड़ावत है, कुतुर कुतुर इतना बोलत है ना, मन कहत है कि कूच दी। केहू घरे सिखाई खेत ना जा। नहीं चाचू, केहू घरे त ना जाते, लेकिन हो नहीं उनका, अरे का नाम हो, मंगरू के पतोहिया जौन है, जौन मोट के बा खूब करिए करिए। आयो रे माँ। वही हमरे घरे रोज आवत है, और जब हम ना रहब तब आए। हमें तो लागत में ना उहई सिखावत है का। उनका समझाए देवा करा ना। अब का समझाए, जब अपने सोनवा खोट तो परखवइये कवन दोख चाची। तोरी कितना केहन संभाल पाए। अच्छा। अब का करी, संभाला संभाला तो हमरो एकदम समझ, जौन दिमागवा रहा ना, सब खत्म हो जाता है। जब तो हम पगलाई जाते, कुछ दिन हम जात परे आगरा। चला चाची, हम हो जाती अब। प्याज आ गई। बिना काम कब हो आवत हो तू? बिना काम हमका तो जाबे ना करी। हाँ, प्याज, हमरे के प्याज ना है ना चाची, जानती है, प्याज आई लेकिन आ जा चुकी है। अबे तू कुछ देर पहले आए हो तो मिल जाता है। अच्छा। दू ठे वो दे दे, ये ठे काम है हमारे। नाही चाची, बा ना हो तो दे दी, जानती है, प्याज रही हमरे, आज प्याज डेढ़ महीना चुक गई बाटे। बाजार अब की ना गए हो दे दे। ना है ना चाची, प्याज उआज ना है ना, जानती है, हो तो दे दी, हम जानते ही नहीं हो तो हम दे दिए, हम दे दी थे। चल। ना रहे तो देवा नहीं लगे रहे मांग के, आप तो कहती है ये नहीं। कहिया आलू लेके रहूं? आ रहे तो सोवत रहे। हम सोवत रहे? हाँ। रही होए, दे दे, होए का नहीं, चला, आई जात मंगवा दे देबे, तू का जा, अबे नाहीं ना पियाज। नाहीं ना? नाही। अब होए तो पहुँची जाए, पियाज मिर्चा कहा तो छितरा बाबा। नाही चाची है, ये कि नाम पर एक बैगन रहा, पेड़वा में फरा रहा, एक दिन में तोड़ के लाके नहीं रहा, हम कहीं चोखा बन जाए, खाए ले मर सब, लेकिन हमारे देवरनिया जन बटे बनोबे ना कि सुबह बरबरात रहन हैं। आयो रे माँ। आई तोहरे जरिया, हमरे कहाँ जरन करना, तो हमरे जरन क्या बात है? तो दे तू ना। हाँ, जब रहबे ना करे, कहाँ जाए खेते में से खोद के लाके तू को दे दे, चलिन जाओ हमरे घरे से, बता देते हैं। तू देत ना है वो। बा तो हाँ, बा ना देते, जा। जौन करे सौदो ना ठीक बा। गजब बेइज्जती है। देवरानी गलती निकाला तू। हमरे घरे चली जा तो हट के। आए देवरानी तार का। देवरानिया माना ना, जा तू। जा, उठा, उठा, जा, जा। अब न जाबे, देवरानी तार कहाँ गई? नाही, हमार देवरानिया ना, ना जा। आयो रे माँ। हाँ, जा। आय बाटी पियाज मांगे, इतना महंग के पियाज है, ये माई पतरका जवन बाटी हड्डा है ना, और जन का हम जब मरिन जाइए पियाज देती हैं, हाँ, इनके बाबू लाग गई ना खोद के, तो बताई थे ना। ई साला आया एकदम दिमाग खराब करके रखे बा। समझ में ना आवत है, चूरे कि ना चूरे। अच्छा। का है? का बा दीदी? यार, आओ पहले तू, यार, आओ। ई बतावा पहिले तू। का भई? लहसुनवा पियजिया तहार बाबू लाइके धइ गए, तहार माई लाइके धइ गए हमरे घर। का भे, तू ना जानतू का भे? पियजिया कहाँ दू संदीप के माई का? कै रुपया किलो पियाज बा तोहे पता बा? अरे दुइये ठी तो देहे रहे हैं। अच्छा, तो मंगाए ला फोन करके अपने भैया से, अपने बाबू से पहुँचाई जाए, तब ही दे, चाहे ले, हमसे ना मतलब बा। अच्छा। घर के मलकिन हम है कि तू 4 दिन तो आए बा, तू मलकिन हो गयो। देखात ना रहू, कहीं दे दा, हमहू अपन, हमके लाओ दे दी। आज के बाद केहू कुछ दूँ ना, तार मुँह तोड़ दे, बताइ देते, केहू दूँ ना कुछ। गजब बेइज्जती है। हाँ, इतना मांग मांग के सामान लावा, दे दिए सबका। ठीक बा, अब ना देवे, आए जाते मुँह उठावे मार। देखती है, जर गए दाल बनावत। जर जा, सुलुक जा, बरी जा, तू तो हम चाहते हड्डा। खा तू तोरे देही ना लगे, कहाँ जात है सब? खाई थी, ओकरी बाद आए के एकदम दिमाग खराब कर दे तू बोल बोल के। काउ करी फिर? दिमाग ना खराब कर, पहले हमार बात सुना। बतावा। हम जाती बाजारे। अच्छा। 3 तारीख के नवरातम लागे ना, भूखी हाँ, कहा तो रहे है। भूखी उखी रहत हो कि ना? हाँ। भूखी रहत हो? और का? तब ऐसे बनेन बाटू। हम तो भूखी रही तबो सरवा चोरी से मार दी थे। तबे तू ऐसे बनी है, हाँ। आय तोरे बाप के कमाई खाती का जबान संभाल रहे, बता देते, काव काव लाग बा, ई बतावा हमें। उहे जौन पूजा पाठ में लागत है, ओकर ले आऊ, थोड़ के सब्जी उब्जी ले आऊ। अच्छा, हमरे आवत ले खनवा बन गए रहे कि ना? 11 बज के, तार दलिये भी ना चुरी। बन जाए। बन जाए ना? हाँ, बन जाए। चला फिर केला ले आओ, सेब ले आओ। हाँ, और जौन माता रानी उन्हीं के चढ़ावा जात है, उ सब ले आओ, ठीक है? काव काव चढ़ावा जात, हम कबो पूजा पाठ नाय करे ही। उ जौन चुनरी रहत है, नारियल के गोला रहत है, हाँ। उ सब ले आओ, और जौन धूप बत्ती वत्ती जौन रहत है, ई सब ले आओ। अच्छा, जौन खियावा उआवा जात, उहो करबू का? हाँ, काहे? नाही, हमार लड़िको बहुत जने खिए खाए हैं ना, सब जने पठाई दिए तो का होए? नौ जने के सिर्फ रहत है। अच्छा। अच्छा, नौ जने के रहत है? हाँ, एक घरे एक जने के लेके हो बस। नाही, हमार लडुआ तो एक दिन में चार पाँच जने खिया जात खाए आवत है। अरे, तो घरा चेंज रहत है, दीदी। तो सबके घर के लड़के अपने खिया जाए, सब वो लड़के हो जाइए तो? तो हम नौ जने के कहत ही ना। अच्छा, नौ जने खाली नवे जने सिर्फ खात हैं, केहू ना खाए, वो ज्यादा ना। अच्छा। अपने सब खा ले। बहुत तेज हो रहा है। हाँ, ठीक बा, जाती कुल सामान लेके आई थे। ठीक बा। और घर पूरा बढ़िया से लीप साइड के एकदम बराबर कर देता। ठीक है, जाई गोबरवा ले आई। हमरे आवत ले खाना बन जाए, हमरे बहुत तेज भूख लाग बा। बन जाए। ठीक बा, जाते हैं। और कहा थे? और सुना, हाँ, एक बात तो भुलाई गए। का हो? गाँव में लवंडा लफाड़ी चंदा फंदा मांगे वाले बहुत घूमत रहते हैं। अच्छा। हाँ, हाँ। हमरे गए के बाद अगर केहू घरे आवे, हाँ। तू घरे मर से निकरू ना। और चाहे जितना बुलावत रहे। चाहे जितना बुलाओ, दरवाजा मुहारा टूट डाओ, ऐसे तुझसे मतलब ना, लेकिन तू घरे मर से ना निकरू। ठीक बाटे। ठीक ना? ठीक। खाना बनाए के जल्दी से अंदर हो जा, हम अब आओ तब निपटब जौन रहे। ठीक बा, फिर हम जल्दी बनाई ली ना। हाँ, घरे मर से निकरू ना। ठीक है, और जल्दी आऊ। ठीक, ठीक। हाँ, ठीक है। जाई, जब तक दलिया बनत है, तब तक जाई, झाड़ू वाड़ू लगा ली, एकदम साफ वाफ कर ली जल्दी से, नहाई। जाई, जल्दी झाड़ू वाड़ू लगा ली, अबे गोबर एकदम लीपे का है, एकदम घर दुआर एकदम गंधात है, दलिया जब तक चूरत है, ना दीदी आ जाइए, बोलिए अबे, कहाँ गए झाड़ू? तू अमरपाली हमके साड़ी लागे दाढ़ी में, ए मोर करेजा, ए मोर करेजा, तू त नीक लागेलू साड़ी में। क्यों रे? तो भैया, लेकिन 5000 से नीचे ही है ना बजट बनाया। 3000 हो दिन, 5000 इनसे आराम से ले जाए राजू। केस बे, का होई बे, तोका का मिर्गी उर्गी अरे हो, देख, भौजी खड़ी है, पता रखी। चश्मा हमका दे यार, तब ठीक लागे राजू। अब तक देत रहता, अब तक ना, अब चश्मा लेता। देख ला, ई गलत बात है। काम करा। चल, पहले हाँ, ठीक बात है। चल, जल्दी चुन्नू, सही बे। चुन्नू क अम्मी ना देखाती, अगर आज मम्मी देखात ना है ना, त अगर वो देत ना, बल्कि मार के भगाऊ देत। अच्छा। भगाए दे रही है, जल्दी चला ना। आई ये कौन ओर से ना? भौजी, यही ना, आज मजा आ जाए। जय माता दी भौजी। जय माता दी। अरे भैया, ये का करता है? भौजी नमस्ते। आशीर्वाद दे भौजी। नमस्ते, नमस्ते। भौजी नमस्ते। अरे चल हटते हैं। गजब बेइज्जती है। का भौजी, भैंस से बेच दू, का लागत बा? तब तो भौजी पतराई नहीं है, इन्हें का ना देखा। अरे सबके का मतलब कि तू ना आया, ये बता। भौजी आई, उ का? दुर्गा पूजा नवरात्रि बा। भौजी दुर्गा पूजा नवरात्रि बा। तो का करी हम? अरे तुम्हार दीदी आई है तब वो देंगे चंदा वंदा, हम ना देब। लेकिन अच्छा। भौजी बहुत निक है ने। हाँ। बहुत निक लागत है। पहले तो सब पीछे चलत जा। हट बे, ते पतंगा भौजी के ऊपर चढ़ जावत है। भौजी निक है, भी मेरे के निको मत लागी। भौजी थम्बो निक लागत है, लेकिन का करी? का? कुछ ना भौजी। माई पतरका भूखी रहती तब एक हड्डी 12 बोल्ट के बनी नहीं है। हम देखा भूखी रहत रहन तब चोरी से मार देत रहन एक एक थरिया। इनके खातिर 1 किलो सेब लेके पड़े, 1 दर्जन केला लेके पड़े, अलग से खर्चा, कन्यो खइयो हम खर्चा लागे। जाए द खियाए दे, बरकत होए, देवी भगवान के माने के चाहे। लेकिन हम इतना सामान लेके के थमाउब? झोला ओला ससुरा लेबे ना भएन। इतना हमार दिमाग खराब कर देबा हमार देवरान ना ससुरा, हम इतना गुस्सा मा आएन कि झोलवा ही भुलाई गएन। अब जाई घरे इतना दूर झोला लावे, इतना दूर पैदल अउबो केन, फिर पैदल जाई झोला लावे। चला भाई, ज्यादा दूर ना पहुँची, ये दुई घर छोड़ के हमार घर है। जे सामान ला ले तो वहीं मुँह बनाए खड़ी, झोला लाइन ना गई। अरे, ये हमरे घरा का होत बाटे? जाते माने माई के का बोलाए ले हैं। चार मिला हाँ। रुका पतरका, तोहे बतावत ही। भौजी, कुछ ना, ना चुम्मा दे दे। ए ले, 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 चुम्मा लैला। की आई मोटकी? नमस्ते, नमस्ते। अरे, गोड़वा, गोड़वा छोड़, गिरौबा का, ए? अबे, अबे, गिरौबी का है? उठ। चंदा मांगे आए। नाटक की खुली बात है। अरे दीदी, इनके सब चंदा मांगे वाला है। हाँ। अच्छा। झाड़ू लगाओ तो पता नहीं कहाँ से आ गए हैं। और तोहरे सब हो? चंदा मांगे वाला है। चश्मा उश्मा लगाए के? हाँ। छिनरा आ गए। अच्छा लागत बा? हाँ। हाँ, बहुत नीक लागत है। ए, तो यहाँ पहले ओतकी पारी तो समझा दे ना, दोबारा हमरे घरे चंदा मांगे ना आया तो। अच्छा। भैया कारण जाके 500 रुपये ले लिए, बहुत अच्छा, तो भैया सीधे खाता में ले लिया होता ना, घरे आवे कौन जरूरत है? तू चुप रहा पहले, हम बात करता ही ना। अच्छा। गूगल पे में पैसा हो, तू बतावत रहे। हाँ, हमरे देवरानी का है तो सब ताड़ा के छिनराई करत आया है। ईरान, ईरान और ईरान और ईरान। ना, ए भौजी, ए नहीं कहे, कुछ ना दे, चुम्मा ले जा। नहीं, हम ऐसे ना कहे। हाँ, नहीं, नहीं। हम कहे, इनके से कहे। देख ले। चुप रहा पहले, हमें ई बतावा, ओतकी पारी हमारे हटुआ पाटुआ चुन्नुआ मुन्नुआ सब मिला गा रही ने, थरिया लैला, हम रात के बिना खाए सोई के रहने। अच्छा। काहे पुड़िया ना दे रहा, दोबारा फिर चंदा मांगे, चंदा मांगे ला तार मुंह बाटे। बाबूजी भर के लाए रहे हुए। का, का, का गया? भर के दे रहे हैं। भौजी गलती है कि तू ना रहे, वो रही ने, कई भौजी रही, भर के दे रहे हैं। तेल बचे धई ले जावा, नून बचे धई ले जावा, मसाला बचे वो धई ले जावा। जे चंदा दे के कुछ ना है। भौजी, 20 रुपया अब की दे दे, 20 रुपया ना, 1 रुपया ना, जा भागा हियां से। गजब बेइज्जती। दोबारा हमरे घरे दिखाई ना पड़े, बताई देता ही। ठीक भौजी। वही अपने भैया से ले ले 500 रुपया। ठीक भौजी, जाती है। हाँ, जा। हाँ, चला। और इनका, इनका, इनका जाती भौजी। इनका सबका देखा, अकेले पाएन तो आए के हमसे नौटंकी करता, हम झाड़ू लगावत रहे। तू कौन आए बाटू? तू का समझाए रहे ने? का समझाए गए रहे हम? कहे रहे ना झाड़ू वाड़ू लगावे के, तुम झाड़ू लगावत रहे। तो है कह रहे घरे मरसा ना नहीं करू ना। अरे तो अचानक से पहुँच गए ने। अच्छा। या देखा, झाड़ू लगावत रहे हम। बतिये तो खैर सही कह दिया, हमहू ज्यादा देर ना भा, लेकिन ना, बड़ा हरामी होत हैं, चंदा मांगे आवत हैं, मांग के ले जाइए, जौन पूरी बचे रहे नदिया में फेंक देइए, ना गाँव में बंटवाए। हरामी बाई के साथ एक एगो जौन रहा, उ कहाँ गए? ओको पकड़ के मारे के चाहिए। तोहे मारे के चाहत रहा, चुम्मा मांगत रहा, नदी के अड़ुआ, हियाँ बेटकइये, बटकइये भरे के बाटिन पटक दे, तुरंते फूट जाए। चला जा घरे में, खाना पीना बना कि ना? हाँ, बन गई। उ तो का हम झोला भुला गए रहन, झोला ले आ रहन। ना, ना, उन्ने ता चुम्मा उम्मा ले चला जाते। कैसे चुम्मा ले लेते? हमको बताई थी, ऐसे कैसे ले लेते हैं? और जब घरे छुछुआ वो बाहर निकल के तो का होए? अरे तो घरे दुआरो तो साफ करे के चाहिए। और छोटका को फोन करके कह दू 500 रुपया पे कर देंगे, चंदा उंदा दे के चाहिए। अच्छा। तो नदीकरण के ऊपर गुस्सा लग रहा है तब ना दे हैं। जल्दी खाना बनाओ, हम जाती बाजार। ठीक बाटे। 10 मिनट के डोल गइन, बतावा नदी गड़न ना आई गइन, अब कुछ ऊंच नीच होइ जाए ना, त हमरे देवर कहिन, "तोहे भाभी ध्याने नाई दू, कितना ध्यान दे, हमका हरदम लेके बैठ रहे हो नहीं का?" अब बाजार जाके बन के एक बार और समझा दे, हम तो भुला गइन का, का बताई, हमका खाली वो केला हुए सेब याद बाटे बस। ए दुलहिन, हाँ। छोटका। हाँ दीदी। हियाँ आवता। आवत ही। झोला इतना गंदा भवा, ई नायन के आँख फूट रहा, देखा, आ नाई पावत यहाँ, देखात नाई धोई थी। हाँ, बोला। ओना चुम्मा मत ना ले रही, तार सही सही बताओ। नहीं। सही सही ना। हमरे देवर एक धोखा ना दो, को मैंने पटायत ना बाटू। अरे, ओन्ने बानर ऐसा, हाँ, तू बतावा, तू जोन कहा दही? हाँ। कि सामानवा भूलबू तो ना? हाँ, वो मरद बोलाई, का, का बता, उनके भुला आई के। लिख दी? लिखे बाटे, मतलब दे दी पर्चिया? पर्ची लिखे बाटे? हाँ, हम लिख ले हैं। तब दे दे तू काहे ना? रुक जा, लेके आवत हई। बाटी बहुत तेज, पर्ची लिख के पहिले न धरे बाटे, ई ना जा तक दे दी। माई नहीं तो जितने बाटे ला। ना उतने पूरा लिखा बा ना? हाँ, एकदम पूरा लिखा बा, एक भी ना है ना, ठीक है? ई मकरोनी का होत है? नहीं, मकरोनी। कैसे मन मकरोनी लिखा बा? मकरोनी ना होवे नी, चना बाटे। अच्छा। मकरोनी लिखा बा एमन। का है ई बतउबू? उ हमका लागत है ना गलती से लिख दे। अच्छा। अच्छा, तू एक्रोनिया मैक्रोनिया खाए गई छे भाई बाटू, ऐसे ना टीबी आई भाई बाटू, हमें लगा ना टीबी उबी के मरीज आहू। अरे उ गलती से लिख दे। एक्रोनी मैक्रोनी वाला घोंघी इसके रात ना देखे लायक ना सुने लायक। हाँ, हमको ना पसंद है उ। अच्छा। का तार माई लिख दे रही का? और जात है आराम से खाना पीना बना के आपके घरे में रहो, अगर आपकी देख लेन दुआरे के हम ना, एक लू। ठीक बाटे, खाना बन गया बा, अब जाती है घरे में आराम से। खाना बन गया बा? बन गया बा। खलिया के बर्तन वर्तन माज के तब घरे में जाओ आराम से। ठीक बाटे, जल्दी आओ लेकिन। हाँ, ठीक बा। हाँ। गइन मोटका एकदम परेशान कर दी। चुम्मा ले, हाँ, बतावा, चुम्मा हम देबे बैठ के नदिया गाड़े।